एक हमरे जेठान बा, बस अपने सजत तैयार होत बा, एक ना करे के ना धरे के, पूरा काम हमरे ऊपर। हमही बस घरे में बाड़ी करे बिदा, सबके बैठा बैठा बस खाए के चाहत है, बेड पर खाना चाहत है, एके थरिया तक ना धोवात है। ए दुलहिन हे। का दीदी? बड़े सबेरे देखत है डिब्बा उब्बा धोत हऊ, अचार उचार निकरवइया हऊ का? अचार ना निकलवइया है, चलत है नमक भरे बिदा डब्बा धोत ही। अच्छा, ई बतावा। हाँ। सुनत है छोटकू आवत हन। पता ना, हमें ना मालूम। अरे, खिचड़ी में रसे रसे मजा लूटे के बात तो है, और कहत हऊ हमें नाय मालूम। देखत है जुल्फी उल्फी अब तक नाय कटी रही, अब काट लहू। उ आवत है, हमें पता ही नहीं, तोहें पता हो गयल। अरे का दुलहिन, हमही रहि गए तोहें यही घरे में झूठ बोले के? हमहू के चार समोसा लियइहें त हमहू खाबै। ई का कहत हऊ कि नाई आवत हन? छोट देवर हन, घरे आए जहीं घर भरा रहे और अच्छा लागे। अब पता ना दीदी, अब आवत है कि ना आवत है, लेकिन हमें ना पता है। कहत त रहें कि नहीं हम आइब आइब, लेकिन नहीं आए तो हम अरे का जानी? बहाना रहा मारे के, बेरक बोर देखत है, निखरी चली आवत हऊ, दिन भर में चार दाईं फेसवाशे से मुँह धोवात तोहार, हरदम पीछे के निहारत हऊ। जौन होई दीदी, तौन त समनवा आई। चला छोटका छिपावा हमसे, हमही तोहीं रहि गए और छिपावे के। पूरा गाँव में गन्हाए गल कि नहीं, ओन आवत है, ओन आवत है। और हमें मुँह फुकौनू बहकावत है ना, पूरा गाँव जान गल कि नहीं, वो आवत है। यहाँ तक हमार जेठानी के पता लग गल कि नहीं, ओन आवत है। और चल से मुँह फुकौनू से फोन लगाए के पूछत ही कि नहीं आवत है कि नहीं आवत है। नद्दी गाड़ो दिन रात ट्रक में बिजी रहत है, तनको हमार खियाला ना है। यहाँ तक हमार जेठान हमें बोली मारत है कि तोहार आवत है फलाने, तोहार आवत है फलाने। आज नद्दी गाड़ो के हम फोन लगाए के पूछत ही ना। हाँ, मैं पहले। हेलो। हाँ डार्लिंग। कहो नदी गाड़ू, तुम्हें बहकावत है, हाँ? का भा यार, किसन तू गुस्सात है, कुछ समझ में ना आवत। फोन लगइबे, गुस्साई चालू कइ देबे। गुस्साई नहीं, पूरा गाँव में गन्हवाए तो दे है, हाँ? हम तोहार दुश्मन रलिया का? का भा यार, बतइबे कुछ? कुछ बताई? कहत रहा हम दीपावली के दिन आइब, अथुआ, करवा चौथ के दिन आइब, होली पर आइब, कुल त्योहार धीरे धीरे बीत गए, लेकिन तू आया नहीं। ई पहिले हमें बतावा, खिचड़ी के दिन अइबा कि ना अइबा? भाई देखा, इस समय न बहुत जान ले बिजी है, सेठ छुट्टी ना देत, हम आए ओए न पाइब। छुट्टी वुट्टी हम कुछ ना जानी, तोहे आवे के हा। ई पहिले बतावा, कहत रहा कि ट्रक का हड़ताल चलत ह, ओम्मे आइब, नया साल बीत गल, ओम्मे ना आया, तू का करत है, हैं? अरे डार्लिंग, इतना जिन गुस्सा, हम आई जाब, बस 2 महीना का और छुट्टी दे, आई जाब। कमात है यार, जानते पैसा लेबे, ट्रकिया ना चलाई तो पैसवा कहाँ से मिले? हम कुछ ना जानी, काल बिहाने आवे के है तो आवे के है, चाहे जैसे तू आवा। अरे डार्लिंग, थोड़ा समझा कर, जानत है परिवार इतना बड़ा बा, अगर हम ड्राइवरी न करब, ट्रक न चलाई तो रुपया कहाँ से आए? हमके ना मालूम, तू 2 साल से रुपया कमात है ना, तू 2 साल से रुपया कमात है। अच्छा, ई बताओ, तोके क्रीम ओठलाली पाउडर न चाही? हमें कुछ ना चाही, तू सीधे घरे आवा, काल का काल आवा, हम कुछ ना जानी। चल अच्छा ठीक है, आवत है बस। हाँ, खुश? आवा। ठीक है, रखत है। रखा। आवा नदी गाड़ो, तोहे हम बताईला, जौन तू जितना हमें सताया है ना, उतना तोहे न सतैली तो कहि दिया कहत रहले। का मजा मिलला, हम बतावत ही। The next day. आज हमार बेटवा टर्की से छुट्टी भई आवत है। कहे ए माई। का बेटवा? ई कैसन बालू गोलियावत है? उठ। आई गया। हाँ, ये जिन खड़ा होआ, तुरंत जा। इतनी आफत तोहार मेहर मचाए बा, हमार जियरे जानत है। अरे माई, ओका हम समझात है, काहे कि तम बौरान बा। हम जानत है ओके, ते टेंशन जिन ले, लेकिन हले ते बैगवा पकड़, तब हम जात ही करे अरे लगे। एगो बैगवा ले कुल जा, पहिले तू जा, खड़ा होआ वहीं, ओकरे लगे देखा का कहत है। बैगवा एगो लेके जाई ओकरे लगे हम? हाँ, तुरंत जा। ठीक बा, जात है। अरे राम हो राम, जिए न्याय देता, तू आई है। देखा नदी गाड़ो, बस माई के लगे जाके बतियावत है, आवा। का हो? का हो? किसन बड़ा तेज से बोलत हो? का करी? का करे अइला हमरे लगे? जा माई से बतियाला। मारे रहू फोन, एकदम उत्पात मचाए दे रहू, ट्रक खड़ी के के आए है तोसे मिले बिना। ट्रक खड़ी कइ के आवा, चाहे ओके फूक के आवा। मैं तो काहे नाराज हो करेजा? अभी पूछा तो काहे नाराज हो करेजा? हैं? तोहरा लाज शरम ना लगत तनको? का भे? नया साल बीत गल, होली बीत गल, कुल 2 साल पर आवत है, कोई ऐसे आवेला का? अरे तोसे कवन दिक्कत हो, आए तो गए है ने। आए तो गए है, कुल त्योहार बीतले पर ना आया है। जाना तू ट्रक ड्राइवरन के छुट्टी ना रहत। रातों दिन 24 घंटा ट्रक चलत हिन। नदी गड़ो हड़तलवा में का करत रहा? कौनो सवत पकटाए रहा का? हाँ? हड़तलवा में इतना चक्का जाम भरा है ना, एहर ओहर जाए के मौका ही ना मिलत रहा, जौन वहीं लेके हम ट्रक खड़ा रहे, और तू उल्टा सीधा तोरा दिमाग खाली चलत है। उल्टा सीधा ना, सही चलत है। कौन माई रहनी, कौने माई के फंसाए रहा, हाँ? कि जौन हमके बियाह कइके बस लियाए घरे में रख दे है, अपने बहरे जा जा के मजा लेत है। देखा डार्लिंग, तू समझ ना पावत हो, खाली तोरे दिमाग उल्टा सीधा नाचत है। डार्लिंग डार्लिंग कहा मत, अब हमार खून खौलत है तोहरे ऊपर। जिन नाराज होवा राजू, काहे नाराज हऊ तू? नाराज ना होए कैसे? बड़ा बढ़िया से प्यारा कइले हुआ हमसे। चला, चली आओ। कहाँ चली? चला। हाँ? कहाँ चली? पहले पैसा निकाला जल्दी बगन। पैसे चाहे? और का? तू चला ना बेडरूम में, पैसे देत है। बेडरूम में पैसा? हाँ। दे? मैं पैसा दा। टरकी का चाबी पहले निकाला, देखी कैसन बा। का करबू चाबिया तू? पहले देखब ओके ना, देन चल, अच्छा, कैसन बा। हला। अब दा नदी गाड़ो, चाबी त पाए गए है ना, अब तोहे मिली उली नाही। हाँ। काहे के भैया? ना मिली ना, अब तू घरे रहा, तू घरे रह के लेबराई करा, खेती करा, लेकिन तोहे बाहरे ना जाए दे। अच्छा बताओ, ना कमाब त कहाँ से तोहार शौक सिंगार पूर होए, कहाँ से ओठलाली लगाइबू, कहाँ से क्रीम पाउडर लगाइबू? हम ना क्रीम लगाइब, ना ओठलाली लगाइब, लेकिन तोहे घरे रहे के है। मैं घर रहे को? हाँ, घरे। घर रहे से खर्चा हो जाए? हाँ, खर्चा हो इतनी बेर, इतनी महंगाई में ना खेती बाड़ी में कुछ बाओ ना, समझ ना पावत हो तू भाई। ना, हम समझ गली ना, लेकिन तोहे जाए ना देब। चला चुपचाप घरे में। चला, चला, ठीक बा, चला। चला आवा, आवा तू बैठा यहाँ, हम खाना वाना ली आवत ही, ठीक? और खाना वाना खाब और दूध उध देखा गाय वाय देते, चुपचाप खा पिया, मजे के शरीर बनावा। देखा थी कैसन हो जात है। तो का भा, कम मोट है क्या? कम मोट ना है, लेकिन चेहरवा देखा, चेहरा का लइटिया कहाँ गई? लइटिया ना गई, लइटिया उइटिया सही बाटे। तू टेंशन जिन ले, जा खाना लिया बाबू। अच्छा ठीक है ना, तू कपड़ा उपड़ा निकाला, हम आवत ही खाना लेके ना। ठीक बाटे, ठीक बाटे। जा। अरे भैया, नमस्ते भैया। बहनी, आओ बैठा। हाँ। कहाँ रहू, दिखात ना रहू? घर अब रहे नहीं। अबहीं आवे करला माई के, 2 मिनट रह ना गल है इन्हें। हम अपने पति से का बतियावे लगे, बस आए के एंट्री दे देहनी। काहे, भाई हमारा ही नहीं ना? भाई आ गन त का? का करे आऊ है? 10 मिनट बाद ना आया हो तू, हैं? लखत रहबू, लखत रहबू, कहीं से पटाक दे पड़ पैबू। भौजाई है वो, तो कम बोला करा। काऊ कम बोली? भाई के नाते सुनत ही, ठीक है? भाई के नाते सुनत हऊ? तोहरे देख ना गला का? तनी सुना, हमहन दू जन में बात कर चला लगला है कि टपक पड़लू इहाँ, हैं? कौन जरूरिया रहला तोहार? हमार जरूरी ना रहा? नहीं, का रहल है? का लेवे आए हो? है? का लेवे आए हो? का लेवे आए? ए, हाँ? काहे गुस्सात है रे? चुप रहा तनी, काहे गुस्सात है? एकलौती बहिन एक हमरे बाटे, जो ऐसे बोलबी तैं, बैठ जा चुप मार के, नौटंकी करत ही। नौटंकी करत ही। तोहार बहिनी नौटंकी करत ही। 10 मिनट रुक ना गई नहीं है का? अरे यार, हमारे एक एकलौती बहिन है दुलारे के, तो अगर उल्टा सीधा बोल देबू तू ओके? नदी गाड़ो, तू सबकर मैया का बहिनिया का सपोर्ट करेला, हमार कबो सपोर्ट करे है हुआ? हाँ? ये घर में तो हम न झेलत है। दिमाग न खराब करा। अच्छा जा भैया, जा तोहरे दे दे, दे दे, कलिया है, बैगवा दे दा, दे दा कुल निकाल के। हाँ, दे दा, ला हो, यही बदे अइला रहलू, ला, ले जा। नदी गाड़ो जो ले आलू, तम कुल दे दा, उझिल दा। अच्छा, का भा? बहन के साड़ी लिया है, कपड़ा लिया है। बहन के कपड़ा लिया, हमके का लिया है? तू लिया है, तू कपड़ा बाही में। कपड़ा लिया है। चोरी चोरी सबके कौनो चीज सहूर ना लेकर, पता ना। तोहरे सहूर है ना, तोहरे सहूर है ना, आपन सहूर रख ले रहा। एन पकड़ा, हम ना लेबै का। हाँ। इतना बाजत काहे हऊ तू? काहे न बाजी? दा बैग, छोड़ा। देही ला। बहिनी, जाए दे, एकर दिमाग जौन एकदम खोपड़ी का सनक बा। पगला गया है एकदम से। पगला गया, एकर दिमाग काम ना करत। जाए दे, तू जा, नाराज जिन हो। नदी गाड़ो, तू ट्रक खड़ी कइ के आया है का? बिहान जाए बिदा, तो हम बिहान जवाई ला। चाबी ऐसन चोरा देब ना, बिहान का 2-4 साल ना जइबा। काहे घबरा, इहे चाबी हमार सौतीन बना है, हमार सुख और सब कुछ छीनत है। रुका, काहे घबरा है, ऐसन चोराई ना, तहे जवाई ना। एक बिटिया बाटे, हरदम बिना जूता के टहरत रहत है। का हो दुलहिन, का हो हेरत हऊ? कुछ ना दीदी, शर्ट वर्ट देखा तलिए, कौन शर्ट का धो देही। हमहू अपने ही बिटिया के जूता हेरत रहे, हम कहे कुछ हेरत हऊ। नहीं, नहीं। कैसन उदास लागत हऊ? नहीं, कुछ नहीं। कुछ संकोच तो लागत है? नहीं दीदी। चला देखी है नहीं भला तो। कहो यार, कहाँ गए मर गई, आवत ना अब यार, कब से पानी आने के दिमाग खराब कर दिए, अब आवत ना, पियास मारी जान जात। आ गया? हाँ, ला पानी पी ला। हाँ। एमे गुड़ का शरबत बनाए है। गुड़ के शरबत एमे बनाए हो? हाँ, यही से डाले है, कली पी ला। चला, अच्छा, ठीक है। अब ना, 2-4 महीना रहा, तब जइहा। 2-4 महीना? हाँ। चला, ठीक बा, रहबे। चला, कतौ घूम लेइन जा, नैहर वैहर दर्शन कर लेइन जा। और हमारे नैहरे कितना दिन हो गल, तोहें सब बोलावत है कि जीजा कब अइहाँ ससुरारी, कब अइहाँ। चला, घुमाए टहरा दा हमें। टेंशन का लेत हऊ, चलत हई ना, चला घुमा लियाई। हाँ, त घुमाइबा ना? हाँ। हाँ, तब हम काल पूरा तैयारी कर ली, तब काल चलल जाई। हाँ, हाँ, ठीक, ठीक, और चला। कहत रहे ना, हमें जम्मू कश्मीर घुमा देता। चला, ठीक बा। घुमा देबा ना? एकदम। ठीक बा। The next day. बाहर कोहिरा बा। हे भौजी। का देवर? हम कहे कौनो हिसाब से हमार बैगवा जौन हमें लिया के दे दे तू और चभिया, हमें जाए न दे, एकदम अरर मचाई देहे बा जौन हो। तोहार हड़तलवा खतम होइ का गड़िया के? हड़तलवा खतम तो होइ गया, और बहुत जाब ट्रकिया जरूरी बाटे, ट्रकिया एकदम हम बीच रोडे पे खड़ी के आए है। चभिया चुराए देहे हैं? हाँ। हे देवरू। का? हम देखत रहे, कुछ चाल चूल करत रहिन, पूछे दुलहिन का इहर ओहर करत हो, कहिन कुछ ना। अच्छा रुका, हम तोहे चाबी लिया हाँ भाभी, वह बैग और चाबी दे तू, हम चला जाए निकल, नाही जाए न दे, एकदम समझ ले पूरी जिंदगी हमार झंड के दे दे। ठंडी चलत ना, सोचत ना जातन सही रहा। चला, चला। चला, हम लेके आवत है। इही जुतवा आने आए रहे, चभिया त लागत बाई हेरे चाल चूल करत रहे, होई सकत होय इही के जान चोराए हो, रची दिमाग लगाए खेरी ते। एमे त ना रखे बा, कहे कि मारा सूटकेसवा खोल दिहिन। रुका, चाभी त हम दे के रहब, दुई पैसा छोटकू एस आशा बा कमाए के लिए आवत हैं। अगर ना रुपये पैसे आए त का होए, ते इन्हें का त लिया सोचत हैं जाड़ा पालम हम रजाई गरम करी, यह चक्कर परी हैं। पाई गे, पाई गे चाभी, पाई गे। अरे राम रे, चाभी पाई गे, एकर लिया हिन धई दे, एकर हम ना के हेरे लागी। अरे राम रे, इन्हें त खाली जाड़ा खियाल बाटे, हम रजाई गरम करी। एकर ना खियाल बा, दुई पैसे आए कहाँ से? नई नई दुलहिन आई हैं, जीव कलंक है एकदम। जानू, हम तुम्हें पकौड़ी बना के लियावत ही, तू आराम करा ना। चला ठीक बा, जा। ठीक बा। जा, हम सोवत है। माई किचन में खाना बनवत है, झाँकत ओकत नाई बे। तब तक हम छोटकू जने के बैग दे दे, बनवाई दे। देखत नाई बे, दे दे भैया, हमार दिन रात सोचत हन एक एक रुपये कमाई बचाई, कैसे वो घर आगे जाए, और ये इनके खाली दुल्हा लगे रहे, लगे रहे। जने की बात है, देख। ए छोटकू, ए छोटकू, इहाँ आवा। का भाभी? ले आपन चाभी, नाहीं तोहर दुल्हनिया अब्बे देखे त बिगड़बो करे। पकड़ा। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। अब बच बचाई के जाया, आपन ध्यान दिहे रची। हाँ। और काने मोबाइल लगाई जिन बतियाया गाड़ी चलावत की। चला ठीक भाभी। हाँ। जात है। कोई हाँ, का होत ह? ई का होत ह? का भे? कैसन बैग टांगा है? जात है ट्रक चलावे। ए चाभी, कहो देश कमाई, तू का चाहत हो? चाहत हो कि हमार आदमी ट्रक चला चला मर जाए? हाँ? तोहार तो आदमी घरे रहत है, अपने आदमी के तले के सोवत हऊ, हमरे आदमी के तू भेज, तू कमाए भी दा। जबनिया पे लगाम लगाए भेजू, जानो। तू कहाँ जात है? अरे, कहीं ना जाए, चाबी दा हमें। अरे, चाबी। पगलाई ना भाई। नहीं, हमें चाबी दा, दंदी गाड़ो तो कहीं ना जाए। हे देखा, सुना। अरे, अरे, फट जा रे। तोहरे ठंडी के जौन गर्मी आई बाटे ने, मारब ना सही हो जाबो। तोहरा हूँ तो गर्मी आल दो पैसे। काहे के अपने भतार के रखे हो? दो पैसे आए ना त कहाँ से ले लेबो? कैसन एन्ने हल्ला केहेन, झगड़ा फाने हैं। चली तई देखी त हो, देखा, मारी मारान कैले एन्हन, दौड़ तई देखी। नदी गाड़ो एन्ना कमा त तू कहाँ से लिलबू? हे देखा, दू जने हैं, एक जने घरा सम्हारे बाटन, त एक जने कमाई के देत हैं। तू भेजा अपने आदमी के, हमार आदमी ना जाई। करे हे रे, हाँ? करे, कैसन बाजत है रे हमरे बेटउआ से? एक सियान लड़की घरे में शादी करे के बा, खियाल नाई बे, अपना सच के दुलहिन बने के बैठी है, उ लड़की के ना उमर समय भई बे। ई ना, तू ही सब जा चाहत ना, आज हमें पता लगला कि तू ही सब मिल के हमरे आदमी के भेजल चाहतू कमाए बिदा। हमार आदमी ना जाई त ना जाई, हम कौनो हालत में आ जाई। तू घर गोड़नी है और कुछ ना है। हम घर गोड़नी ना, तू सब घर गोड़नी है। जवन है ऐसे ब्यूटी पार्लर कई बैठी है घर में ना। ए बूढ़ा, हाँ? आई गई, अब बाजे आई गई, आई गई बाजे। करे हे, माई काहे लड़त है? काहे लड़ब? कितना बाजे भेजत है, तो के ना जाए, कितना जाए के, बस हम यहाँ चाहिए। वाह भाई वाह, जौन इतना सजत हऊ, जौन गुटुर गुटुर मारत हऊ सबेरे में उठ के, कहाँ करबू न कमाए चार पैसा त? और चाय न पाई त कहीं हमार मूड़ाई चढ़ गया, हाँ। चाट न पाई त कहीं हमसे खनवा ही नाहीं खवाता। अच्छा। तीसरे दिन बाजार करे जात हो, कमाई न दही त कहाँ से जाबो? ए भौजी, हम चलत हई, होब जात हई। ए, कहाँ नहीं, हम तो जाए ना देब। ना जाए देब। जाए ना देबू, जाए ना देबू। मार बिटिया बियाह के बात है। छोटकू, जा तू। चार पैसा का? ए, दुलहिन है करे नुकुरा के आगे देखात बाटे, सही बात है, जा कमा। बहन बियाह करे, बिहान कहाँ से पैसा आए? हमरे आदमी के भेजल चाहत तू। देख ना तक ना। अपने आदमी के भेजा, हमारा आदमी ना जाइए, तू अपने मनई के भेजा, हम कुछ ना जाने। मूड खराब करो, मार को तोड़ तार दे, दिमाग खराब करो। हम ना जाए दे, हम कहीं जाए ना दे। कहाँ ना जाए देबी? ना जाए दे। भाग, भाग। अरे मैं नदी गढ़ हम कहीं ना जाए दे। अगर तू गइला तो जाला कि बहुत बुरा होई। जवन, सुना पहिले, 2025 से सड़िया हर बारात, जितनी बारात गांव देश के जाए लागत, कहबू 25 से नीचे साड़ी न ले, कहाँ से आए इतनी महंग सड़िया? भाभी हो, मम्मी तुझे के पकड़ा, हमें जाए देता, जाए नौटंकी। छोड़ रे, छोड़, जाए दे बेटवा के। कहाँ ना जाए देबी? ना जाए दे। काहे के? अरे राम हो राम, गाड़ी घोड़ा जात बा। चाबी हम ना दे। चाबी देवे ना करब। अरे, का चाबियो छीन ले। चाबी ना देबू का? तोहार भैया घर बैठे रहतन, कमातन ना। पकड़, पकड़। नदी गढ़ तोहे ना जाए के, बैग दा हमें। पागल हऊ का रानी? पागल ना, इनसे कहीं ना जाए के है। काहे के? अगर जाइए ना तो जान जाला कि बहुत बुरा होई। तोहे ना जाए के, हम कहत ही ना, दा चाबी, चाबी दा, बैग दा। का तोहार भैया, तोहार भौजाइन के लिए घरे बैठे हन का जाड़ा म, कमात नाई है? तू अपने मनई भेजा ना, हमार मनई काहे भेजत हऊ? अपने मनई भेजा, हमार मनई डाई यूरिया छिटबू? चुप रे, जाए द बेटवा के, गाड़ी घोड़ा में जात बाटे, काहे आफत के है? पूरा तोहार तो एको नौबत ना छोड़, पहले ए, रोक ले। अरे, पगलाई जिन का, अरे, अरे, नहीं, हम कहाँ जाही दे। देखी तू कैसे अरे, ना देखा ले, मार टंगिया पकड़ खींचा, देखा, देखा तो। रुका रहा है कि हम बकाए दे, लगे बनाई दे यार। अरे, जाए द, मार दिन रे। पकड़ के, भाई, पकड़ तो। अरे हे छोटकू, अरे छोटकू, अरे छोटकू, अरे हे छोटकू, मार नहीं आ जा, मार नहीं आ जा। हट, हट। अरे माई रे माई, ला, आशीर्वाद लेके जात रहेन, गोड़ ओड़ धई जात रहेन हमेशा, ओ टरके सरके पर रहे वाला मनई। अरे! अरे मरी माई। अगर बूढ़ा के मार तो तोहई के मार में। अरे मरी माई। बताए देत है। अरे। केथा बदे भेजू तू अपना मनई, काहे ना भेजू? जा। काहे ना भेजू? आए रे, आए रहन, आए रहन। जिद्दी बरे, आए रहन त पोता पोती बिहान के होए, त के से बूढ़ा के मार नहीं आईबू त? बूढ़ा के त केथा बदे भेजी, उनके रुपया चाहत है। हम मरी इतना है घरे में, ओने रुपया दिवाई ला, काहे? हाँ। जैसा उ नदी गाड़ो कहीं ना है ना, वैसे ही ना कहीं के देखई त कह दिया कहत रहे। मारे लड़के के छिटकाए दे, और बूढ़ा न देखे त के देखे जौन मारत हऊ। इतने पगलो जिन। अब ना पगला गई, जौन तोर बेटवा तू सब करवैले हऊ ना, आज देखा हम वैसे ही जैसे हम तोर बेटवा हमें जरत नदी गाड़ो ना, वैसे ओके ना जरली ना त कह दिया कहत रहे। हाँ, हाँ, चला, चला। सुन, सुन। रोटी पोवे बिना जंगरे जरा रहे, और इतना आफत के है बाटे। अब कैसे का रहाई देई? तोहई बूढ़ा मन बढ़ाए हऊ। कहत रहे शुरुआतवा से काम खटावा सही रे, नाहीं तो कब बेडे पे चाय पानी ले जाए पहुँचावत रहू। अरे मेरी माई हो, का करी? चला देखी कहाँ गई। नदी गाड़ो के पहले फोन लगाई, नदी गाड़ो देखी पहुँचे कि नहीं। हेलो। हाँ, हेलो। का हो नदी गाड़ो, पहुँचा कि नहीं? का डार्लिंग, काहे रिसियान हो, काहे इतना गुस्सात हो? अब हमरे लगे फोन लगइया मत, समझ जइया कि हम तोरे बिदा मर गली। अगर याद करे तो हम फूंक देब कि बर जइबा। हम ट्रक चलावे जात ही, देख हमरे पास समय उमय ना बाटे, फालतू फोन जिन करा करा, जब जरूरत बतिया लेवा करा। चला नदी गाड़ो, हमरहू पास अब टाइम ना रह जाई। ए, का हो? चला खाना बनवाई ला। हट के चला जा बूढ़ा यहाँ से, जलू कि नहीं ना तोर मजे का बनाए दे, जलू कि नहीं, जाके बनावा खाना। का इतना दनकत हो? हम ना बनाइब खाना, जा ओरा बनावा, ठूसा, ठूसावा। मतलब नन्ना तू न खाबू का? कहा दी ना कि हट के चला जा, हमार जियरा मत जरा, औरू जरले पर नमक छिड़के आहू का? चला जा हट के चुपचाप। तू बहुत गरम है। बुढ़िया के देखा, आवत ही खाना बनाई, खाना बना के दे ठूसे बदे। खाए खाए के अपने मौज मस्ती करती, हम यहाँ मरत हई, जरत हई। हमार बियाह है घर में भयल के हमार करम फूट गल। ऊ नदी गाड़ो अपने माई अपने भौजी पर छोड़ के गए हैं। एके देश का माई ननद है, वहू अपने मैया और लड़त है। ढेर दिन मित्र से होई रहा मिले, जना भा कैसो टर्की में हड़ताल भवा आए हन घरे। चली तनिका देखी केहू बा कि ना। अरे हे देखा, भौजी समन्वय बैठी हैं। और भौजी प्रणाम। ए भौजी। का? प्रणाम। हाँ, प्रणाम। चीन्हत ना बाबू हम्मै? नाही चीन्हत ही भैया। भैया, हम तोहे ना चीन्हत ही, उ झटका में कहा गल हा, तोहे हम ना चीन्हत ही। अच्छा, अच्छा। चला अंदर, यहाँ का खड़ा है, बारिश होती है। चला, चला, चला अंदर। चीन्ह ही जाबू अब हैं। आवा भैया, आवा। आवा, बैठा ही। कहो भौजी। हाँ। बहुत उदास लागत हो। अरे कुछ नहीं, हम, अच्छा बैठा रहा, हम पानी लेके आवत ही। लेके आवा। कुछ मामला बा का भौजी? ये बड़ी उदास लागत है। ला भैया पानी पिया, कुछ है ना। मतलब भौजी समझे ना तहार। तहार भैया ना त कहाँ से कुछ रही? भैया ना है? नहीं। अरे हे भौजी, भैया ना है तो ओकर टेंशन जिन ले, समझू? भैया के दोस्त हमहू है। अच्छा। हाँ, कौनो बात के टेंशन जिन लेवा करे, ठीक हो? हम हई ने। ठीक बा, मतलब बैठा, का लजात हऊ? तोहू ऐसन लजात हऊ जैसे कि खाई जाब तोहे हम। नाही, ऐसन कौनो बात ना है। कुछ घाटा बढ़त बताए देवा करा हमई। अरे भैया, ई हिसाब होई जावा करे। ऐसन तो बहुत कुछ घटा बढ़ा, हम तोहसे का का बताई? जवन भी कुछ घटा बढ़ा बा तो कुल कहा ने, का मुँह में कह लेता हूँ, हम सुने हैं। ठीक बात, कबो बताई तो है, जब वैसन कब्बो ना, आजे दिल खोल के बताओ, वही तो हम आए, हम कहे भैया तनके मिल लेई, और भैया अबो ना करें का था। कहाँ है भैया? गइना बाहर, ट्रक चलावा। बात तुमसे भर आम हड़ताल पर से आई गए। नाही, फिर गायब हो गइना ना, हमार सास, हमार जेठान मिल के उन्हें भगाए दे। भौजी एक बात कही, भैया बेकार हैं, तोहार केयर ना करत हैं। केयर करते तो अपने माई का, अपने भौजी का थोड़ी मनता, वो हमार मनता ना। बेकार आदमी है। एक बात बोली भौजी? हाँ, बोला। तोहरे ऊपर बहुत जुलुम होता है। सही कहत है भैया, वहीं से तू समझा हमार तकलीफ। चला भौजी, अगर कुछ कही माना। जाए दे, बड़ा डर लागत भौजी, अब आ तू उल्टा पुल्टा समझ जाबू। अरे नहीं, हम उल्टा पुल्टा ना समझब, बतावा बतावा, का कहत है? इहे कहत रहे भैया के कितना कितना दिन में आवत हन? 2-2 साल पर आवत है। कौनो मरद है नो? का बताई, कौनो मरद है कि ना है। हमार बियाह जब होई जाए ना, अपने मेहरारू के एक क्षण न छोड़ब। हाँ। अभी बियाह ना भला तो है? नहीं भौजी, उहे बतिये, अब हमार बियाह हुआ ना भा। भौजी हो, तू इतनी सुंदर हऊ, इतनी सुंदर हऊ ना। हाँ। अगर हमार मेहरारू होतू तो एक क्षण न छोड़ी, और तोहार जवन छछुन्नर मरद हऊ ना, पता न कैसे इतना सुंदर मेहरारू छोड़ के दूर रहत है। सही कहत है, लेकिन तू बहुत बढ़िया हउआ भैया। और बचपने से है। हाँ। ऐसे मत बोला, धीरे धीरे बोला, हमार जेठनिया केतो से सुन न ले। तो सुना इधर भौजी, हम कौन तोसे गड़बड़ बात करत है? तू ना जनबा, उ जेठान, हमार ननद, हमार सास कुल नागिन है। चला ठीक है, तो भैया के नंबर बा? नदी गाड़ो के नंबर ब्लॉक कर दे है। चला ठीक हो, हमार नंबर तू ले ले। हाँ, भैया आवत हमें बात कराऊ। तो भौजी नंबरवा लेबू? हाँ, दा नंबरवा अपन। मोबाइलवा द, तनी सेव कर दी। ला। और एक बात भौजी बोली, अगर इतनी सुंदर हमार भौजाई रही होत ना, हम तो रड़ुए मर जाइत, अपन बियाहवे न करित। सही में? तू बहुत इतना अच्छा है, तोहरे दिल में इतना अच्छा अच्छा बात होता है कि इतना अच्छा समझत है सबके। और एक हम आदमी है। तो हमार तकलीफ तू अगर समझा तो काहे के न पड़े? हम तोहार तकलीफ मतलब, हाँ, हम समझत है। समझत हो? हाँ। तब चलत है हम। हाँ, ठीक है। नंबर तो बा, याद करू। हाँ, ठीक, हम याद करब। भैया से बतिवाऊ। ठीक बा। बतावा, दू दू पतोह हमार घरे में बैठी हैं, का करबू? बड़की त कुछ करतई बा, छोटकी त का जनी का ठान के बैठी बाटइ है, बन्ने भतारे बिना पागल भई बा। लगाई दी। हला लगावा बिटिया। ना करिए बिटिया त करे। लगावा। ये है, और एक ठे जौन है, बस खाली मनसेधू बिना पगलानी है, और ओका कुछ ना देखात है मनसेधू का आगे। इतनी कुतिया होइ गया, हरामिन होइ गया है। जहिन का पावत है, उल्टा सीधा बोलत है, कुछ कहत है, बहुत कुतिया होइ गया है हरामिन। चलती फोन लगाओ, अगर अब्बो घड़ी अगर फोन उठा लेता ना, त हम कुछ ना करी। देखी फोन उठावत है। हेलो। हाँ डार्लिंग। का हो, कहत रहा शाम के बतियाइब, त शाम के फोन करे, बतावा का करत है? अरे खाली राजू, है? ऐसे में हम जाम में फंसा हई, अगवा ट्रक, पिछवा ट्रक, बीचे में हमार ट्रक फंसी बा, हम बतियाई ना पाई। जब हमरा समय मिले खाली, तब हम तोरे लगे फोन करब, तू फोन रखा था। जा नदी गाड़ो, जौन सोचे ना रहली है ना, तौने अब करब। अब देखी तू केतना ट्रक चलावत है, जा चलावा ट्रक चलावा, चाहे ऊपर पड़ा वहरा। चला ठीक, जौन तोरे समझ में करा, रखत है। नदी गाड़ो तोहर बहुत बर्दाश्त कर रहली है, अब चलथी जौन ना करे के तौने करे चलथी। फोन तो जात है। हेलो। हाँ। का हो, का हाल चाल बा? अरे तोहरे फोन के तो हम इंतजार करत रहे, जवन ना सोचे रहे तू कई दहू। अच्छा, और बतावा का करत हुआ? बस ऐसे बैठा रहे, तोहार कॉल आई गई तो एकदम जान ला कि करंट ऐसे लग गया। हाँ, हमहू कहली तनी फोन लगा के बतिया ली, का हाल चाल बा? नहीं, नहीं, एकदम हमार बढ़िया बा, अपन बतावा। हमहू ठीक ठाक है। ओही दिनवा का कहत रहू, खुल के कहू ना। हाँ। कहत रहे ना हम तोहें पसंद करत हई। सही में? काहे हंसत है? हमें कुछ न, बड़ा गड़बड़ लाग है। मतलब? मतलब अच्छा लाग है। अच्छा? हाँ। तू हमें पसंद करत है कि ना? एकदम पहलिए झटका में तोहे तो हम पास कइ दे रहे, लेकिन का बताई, हम कहे अगर खुल के बोल देब न, कहीं तू बेहोश न होइ जा। नहीं, नहीं, हम बेहोश ना होबा। चल अच्छा ठीक है हो। हाँ, आ कुछ चाहे तो हमें बताऊ। हाँ ठीक है, बताई। अब हमें तोहरा जरूरत है। हाँ। हाँ। का हो? हम ही कहत रहे। हाँ। अच्छा बोलाई तो मिले अइबू? हाँ जरूर आई। पक्का ने? पक्का। चला वादा बा। ठीक बा। ठीक। हाँ। इहाँ का करती है? कैसे बतलाती है? कैसे बतियावत ही? हाँ। तू हमार पीछा करे है का? पीछा ना करती, कपड़ा उपड़ा धोवे का है। अपने आदमी से बतियावत ही, कपड़ा धोई हम? तू का करतू माई? तू ना धो सकत हो? चला धोवा, ना धोई कपड़ा। भैया तोहरेन खातिर कमाए गा है, ओकरे कमाई में आग लगो, हमके ओकर रुपया ना चाही, ठीक? हमरे भैया के ना कमाई जाए, का दूसरे भतारे के कमाई जाए का? देखा, ढेर का बोला जन, ना तो हम तोहे मजे के बना देब, जनलू कि नहीं? चला जा हट के मेरे नजर के सामने से। पगला उगला गए का? हम ना पगलाल ही, तू सब पगलाल हऊ। हाँ ही बड़ा का बात बतियावे बदे, हम काम करी, इनकर नौकर भल ही। काम करावा करा। का होइगा है इतना? The next day. Hello. हाँ भौजी। हाँ भैया, ठीक बा, हम ई कहत रहे। बोला। एक ही लड़किया देखे है बिट्टी बिना। हाँ, हाँ, अच्छा, कब बात बतियावत है भौजी, ठीक बा, जरूरी है। हाँ, मौसा हमार बताए हन, बड़ी अच्छी शादी बाटे। हाँ। तनके जमक के पैसा कमा, ज्यादा मांग ओग नाई बाटे, तबो लाख 2 लाख तो लगिन जाए। तू टेंशन जिन ले भौजी, हम 2 लाख तुरंत दे देब, अगर बियाह के तैयारी चलत हो तो करा फट से। हाँ, मेहनत करा। के हउआ फोनवा पर? ठीक हो, रखा ना। के हा? छोटकू हन, देवर बबुआ हन, हमार दुलरुआ हन, तोहरे का टेंशन बहुत होत है? देखा नदी गाड़ो का, जब हम फोन लगाए रहली है ना, त कहत है, "अगवो ट्रक फसल है, पीछवो ट्रक फसल है, बीचवो में ट्रक फसल है।" और अपने भौजाई के लगाए के फोन 3 घंटा का बतियावत है। नदी गाड़ो, तू हमसे छुपा छुपा बात करत है, तोहे त हम बताई। अब जौन ना चाहत ले, जब तू ई कुल पाप दोख करे में ना लजात है, तब हमहू ना लजाइब। अब हमहू लाज शरम एकदम धोए के पी जाइब। अब हमहू जौन ना करे के रही, तौने करब। अब देखी तू का करे ले। अब हमहू बतियाई, दिन दहाड़े बतियाई। हेलो। हाँ डार्लिंग। हाँ बेबी, कहाँ है तू? अरे बस घरे रहे, तोरे त इंतजार करत रहे कॉल के। हाँ, ठीक है, हम आवा, हमसे मिल ला। अरे पगलान है का तू? काहे? कहाँ आई? हमरे घरे। अरे इतना पगला जिन, जुट्टा फुट्टा में बोलावा कहता हूँ। नाही, जुट्टी जुट्टा में ना बोलाई, तू हमरे घरे आवा, तू डेरा मत। अरे भाई केउ कुछ जान जाए तो का करे भाई का? तू आवा ना, तू जिन डेरा, हम तोहर जुगाड़ करब। अरे हम ही कहत रहे ना, हाँ। पिछवा जौन कोठिया हो, माँ आ जा ना। हाँ, तू आवा कहत ही ना, तू जैसे आवा तैसे हम ओकर जुगाड़ करत ही, तू 1% मत डेरा, हम है ना, कुछ ना होई तोहे। चल अच्छा ठीक, हम आवत है। हाँ ठीक है, जल्दी आवा। ठीक। अब हम बताई बुढ़ियो के, जेठनियो के, नंदियो के और मोटकू के बताई, जौन गए हैं ट्रक चलावा ना, चलावा। का हो? हाँ। पगलान है का? यहाँ आके तोरे पिछवारे खड़ा है, तू कहाँ है? बस, बस, हम आवत ही। जल्दी आवा। या है। अरे तू लखत ही, लेकिन हम और कोई के लखत ही ना, कोई हाँ, तो का कहत रहे? अब सामने ही कहा। वो कहत ही ना कि का खड़खड़ात? उहे तो हम लखत ही। हाँ। जैसे वो हम कहत ही ना कि तू हमें पसंद करत है कि ना। बिनी पसंद करे, यहाँ तक हम आइ गए। तो हाँ, ठीक है, यहाँ तक आ गा, हाँ। हाँ। मला हमार साथ ना छोड़बा? पागल है का? ये तोर किरिया खात है। तो देखा, हाँ, जैसे ऐसन भौजाई अगर मिल जाए ना, बातें अलग बा। और जवन तू छोड़े के बात कहत हो ना, ऐसन भौजाई मिल जाए, सात जन्म तक ना छोड़ो। अच्छा? हाँ। तब सही है। तब, सच। लेकिन हम जैसे जैसे कहब वैसे वैसे तोहे करे के पड़ी। हाँ, हम करब। जैसे जैसे कहबा वैसे, लेकिन शादी करबा ना हमसे? यार, के दाएं किरिया खाए ले ही करब। करबा? हाँ। ठीक बात है। तब बस, जवन बात होए के रहा होई, अब हम जात हई। हाँ, ठीक है, चल। माई हमार वेट करत होई। हाँ, ठीक है, जाना तो हम मशीनी पे हमें आटा, गेहूं पहुँचावे का। हाँ, ठीक है, जा। जा, अब फोन हम लगाई। हाँ। टाइम एकदम तोहे बताई। ठीक बा। ठीक है, चल। ठीक बा। A few moments later. कोयर नाई दे, गाय खड़ी कब से। काकी हो। का भैया? की कहत हई? हाँ, बोला। तोरे गोरकी पतोहिए के ना? हाँ? प्रधानो के लड़किया हुई बतियात रहा उनसे। कुछ कौनो काम रहा का, बोलाए रहे का? अच्छा चुप मारा भैया, फालतू बात ना है। तू हमरे पतोही के बेइज्जती करे चाहत है का? हम बेइज्जती नाहीं करे चाहते, हम अपने आँखी से देख के आवत हई। हम तोहार इज्जत बचावे चाहते, अपने आँखी से देख के आवत हई। ई गलत बात जिन बोला बेटवा, उ केहू से हमार पतोह बतियेबे नाहीं करत। ठीक बा, बतावा काकी, तोसे कभू मजाक करे है? कभू हम तोसे झूठ कुछ बोले है? नाही बेटवा, कभू कहे नाहीं रहा। पता नहीं आज कहाँ से तू का झूठ फुर बतावत है। आँखी से देख के आई है, तब बतावत है। ना खुदे अपने नाहीं खजुआबू तू। चला ठीक है, हाँ, जवन होए तवन हम देखब। ठीक बा, चला। जा। निक बेकार हम देख लेब। हेलो। हेलो, का हो? का हो, कहाँ हुआ? अरे बस अउतई हई, का भय? हमहू कुल पैक ओक कइ लेले ही, जल्दी बगन आवा, चला चली अब। अरे यार, लेकिन पैसा वैसा ना, अब का करबे? अरे तू टेंशन मत ला, हम कुल लेहे हई, पैसी पैसा सब कुछ, गहनी गहना हमरे पास सब कुछ है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक हउ है कि एक महीना तू सम्हारा, ओकरे बाद हम धंधा पानी हमार लग जाए, कमाए लागब ने। हाँ, ठीक है। चला ठीक हो, जहाँ बुलाया है वहीं आवा रोडे पे। हाँ, ठीक है, जल्दी हम निकलत ही। ठीक हो, बाय। ठीक। का हो? हाँ। अब का करे जाए? बाइक देखा वा खड़ी करे है। तो चला, चली जा ना। चला। टिकट उकट निकलवा ले है ना? अरे, कुल रेडी बा। चला, बनारस वाले फ्लाइट से चलल जी। पैसा तू दू। हाँ। चल ठीक। फ्लाइट से निकल, हाँ, जल्दी होई। चल, तू टेंशन मत ला, हमरे पास पैसी पैसा हउआ, तुरंत तत्काल टिकट होई, फ्लाइट से चलल जी। वही कहत है, दोस्ते के गाड़ी लेके आए है। दोस्ते का गाड़ी और छोड़ दिया बनारस। ओकरे कि यहाँ छोड़ब पहले। हाँ, ठीक। चला, ठीक है। चला। फ्लाइट से चलब तो जल्दी होई। हाँ, जल्दी पहुँच जाल जी ना, पकड़ा जाल। चली? चला। अरे बाप रे, जितिया कहाँ से आए गल? लख न जा हमें। The next day. आज 10 बज गए बा, छोटकी उठी नाहीं, पता नाहीं का है, तबीयत खराब बा का? ए मम्मी, का हो? हरवा ना मिलता है, हमार अलमारी पर रखे रहेन। हरवा ना मिलता? हाँ। ए काकी या। का भैया? तोहार छोटकी पतोहिए बीमार बा का? ना। प्रधान के बेटौना के साथे गई है। नाही भैया। स्कूटी पे बैठ के। का मजाक करत है? सही बतावत है, तोका मजाक लागत बा। ऐसे हूँ दिना बतावत रहे, मजाक लागत रहा, और आजे तोका मजाक लागत है। हाँ, भेजे मम्मी। होबू तबे गई बे उ। चुप मरता बे, घरा में रही है, का करे हम भेजी? हे बड़की दुल्हन, इहाँ आवा त। अरे अम्मा, का है? अरे बहिनी, इहाँ आउ तू। आवत है, का कही? हे अम्मा। का हो? कुछ सुनू है? का सुने हो? नहीं आए, कहा थान का कि छोटकी क हम हेरत है, पावत नाहीं है। ये कहा थान दवाई गई, हम का करे पठाई दवाई के? कैसा दवाई के बिना तोहरे संग है, कैसे दवाई चली जाए? प्रधान बेटवा के साथे गई है, देखे स्कूटी पे बैठ के। तू देखा भैया? हाँ, अपने आँखी देख के आवत ही। आज ओकरे दिमाग में चुप मारे बहिनी, हमार पतोह कहाँ गई? तू सभी का करत रहो घरा में? कैसन प्रधानवा बेटवा हमरे दुल्हनिया के लेके जात बाटे। हाँ, ऐसे वही ना बसवारी के नीचे देखे। देखा, बसवारी बताए है नीचे। काकी के, काकी के बताए तो हमरे बात के विश्वास ही नहीं रहा हमका। कहो हे बेटी, के जान छोटकू कतौ भेजे हो, फोन लगाई ते। अरे हे रे, अरे मोरी माई। काय अम्मा? कतौ ना अभी छोटकी, कुल हेर के आवत है। ए अम्मा, हमें लागत ना, हाँ? वो भाग गए, फुर होई गए। अरे बहिनी, अरे बहिनी, तू सब घर में रहू ना देख पाऊ। अरे हम ओके पकड़ के बैठी है क्या? अरे मेरी माई, अब हमार, हम जाड़ा में छोटकू जने के रोकत रही ने, रुका होतन के जान ना भाग होत। चुप मारा, चुप मारा। हे अम्मा, छोटकू जने के फोन लगावत है, तनी पूछा त। हाँ भैया। अबे उठा नाहीं बा अम्मा। हेलो। हाँ भैया। हाँ माई, बोल। अरे बेटवा, हमसे कुछ कही नाहीं जात बा, छोटकी पता न कहाँ चली गई। हाँ। का भा, घरे ठीक ठाक बा कुल ना? घरे का ठीक बा, आग लगाई देस तोहार मेहरारू। का जानी का, हे कहत हन प्रधान के संगे भाग के गई बे। अरे, उगाई दे तोहार कह दे। इतना गलत काम करे, चल रुको, बिहान घरे आवत है। आइ के का करबा बेटवा, अब हम का करी, हमरे समझ में नहीं आवत, कुल गहना गुरिया कपड़ा लत्ता लेके भाग बा। जवन अपने गउँवा के जीत, हे छोटकू, जवन अपने गउँवा के जीतू हन ना, कहत हन परधनवा के बेटउवा के सथवा उड़त की गई है। अरे छोटकू, आवा जल्दी, अब कैसे गाँव देश में कवन तोपन नाई। The next day. अरे दुलहिन, हमसे काले से खवात वात नाई बाटे। का हमसे खवाता, चूल्ही त आगे नाई बारे के मन कहत। तनकी फोनवा कइके पता लगाऊ तू कहाँ गई। अरे माई हो। अरे अम्मा, केतना फोनवा लगा। अरे माई। का बेटवा आ गया? हाँ, हाँ। हम तो आ गए। और तोन्ने के नाते जौन हमार मेहरारू भाग, हम ठंडी में आए रहे जौन अरे हम। ये छोटकू ऐसन जिन कहा, दिमाग के कमजोर बा, प्रधानवा के बेटउवा लागत पैसा वैसा के लालच में बहका हम ठंडी में आए रहे, जौन हमार जाए के मूड ना रहा, लेकिन तोहने के नाते कहा बहन शादी करे के भी नाते हम जबरदस्ती चले गए, तोहने के नाते मेहररुओ साथ धोइए, ओके हम समय ना दे पाए, छोटकू ही ई नाते भाग गए। छोटकू ही बताओ, पैसे वैसे देत रहा कि नहीं चोरी चोरी? तू ऐसे जिन बोला, तोहरे नाते भाग, तोहरे लोग के नाते। अरे पैसे वैसे पावत के जान ना जाते के जान, हुई कमे के नाते गई हो। पैसा कहाँ से देब ओके? हम तो घर गृहस्थी देखत रहे, कहाँ से पैसा देई तोके? आज तोहर लोग सामान नाता खतम होइ गए जवन हो। रुपया कमाए के चक्कर में खाली हमार मेहरारू चली गई, तोहरे लोग के नाते बहुत खराब होइ जाए आज के बाद। अरे छोटकू, ऐसन कुछ बात नाहीं है, उ दिमाग के कमजोर रही, ओसे तोहर सदियन भाई होत बल्कि निक रहा। चला जा, हटा जा तू लोग, हटा। निक मनई बहुत जहर होत है, निक चीज बहुत दुख देत है। मारू नाश कइ दू तोहर लोग। सुंदर रही ने। आज अगर ओकर बात माने होई त आज उ जात ने। उ सुंदर रही ने तब इतना दुख जब जब फोन करे हमरे लगे तब तब हम कह दे हमरे पास समय ना बा। अरे छोटकू, हमहू बहुत तकलीफ ये होत बा, लेकिन का करी? जा तोहन लोग से आज से हमार नाता खतम हो जाए, तोहन लोग हमार कुछ ना हो, जा हटा जा यहाँ से, हटा। देखत हऊ अम्मा, ऐसे बोलत हन।